भैया, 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 भैया। माई, जात ही खेते, रहरिया देख के आई, तई घररो जाला ना, कुल लइका पतंग लूटत हन, तोरी नवत है। घर दुआर देखल करू। बड़ी घास होइया ला, खुरपी से कै दिन निराई। रहरिया फुलाल हो आधा, निरा दी सहिए रहे। खेल दी फरसवा से। अरे, कौने के लइका रहरिया तोरी नहीं लेस पूरा हो। अरे यार, गउँवा में के देखात उखात ना हो। इतकी पारी हमार फसल बहुत बढ़िया भइल बाटे, बहुत अच्छा भइल बाटे। चला और देखत रही त से। करे यार, डबलुआ के भयवा भाई, डबलुआ अलगाल अलगाल ना, इनमें कहाँ है? करे भयवा भाई, एक आईएएस के तैयारी करत हो, ई होइ जाई त हमें बर्बाद के नहीं। आयो रे माँ। हम जाके झगड़ा लगाए, वैसे हमार नाम झगड़ू दादा, वैसे हम फेमस बाटी, हम जाके अब झगड़ा लगाए का जान लेके। का डब्लू बचवा, तू अपने छोटके भाई कब तक पढ़इबा? का करी दादा, पढ़त ह, आगे बढ़बे करी कहियो न कहियो। अरे हमारी ना कहे मतलब, कहे के मतलब है, कब तक पढ़ाई लिखाई, तू खेती गृहस्थी करत बाटा, कइले के बाद ओके पढ़ावत लिखावत बाटा, तोहे कुछ समझे के चाही, अपनो शादी बियाह कर लेवे के चाही। समझी के नहीं करत ही दादा, का करी? पढ़त ह, 10 दिन में रिजल्ट आवे वाला है, आईएएस तैयारी करत ह, रिजल्ट आ जाई, हो जाई, आई घरे 10 दिन में। पढ़ाई चला लिखाई। ठीक हो, तोहे हमार मतलब समझावे वाले रहे, मतलब समझावत तोहे बताए देई कि अब के भाई केहू के होतन होतन नाही, तू समझ ना पावत है। अरे समझत हई दादा, समझत हई। तोरे बुढ़ौती में के सहारा बनी? तोहे समझ के काम करे के चाही, अपनो शादी बियाह कैला। शादी बियाह हमार होई न होई, हमार भाई पढ़े, ओकर लइका लइकी होइहन, उन्होंने हमार सहारा दिहन। जा यार, डब्लू तो बहुत बुरा मान गइला यार। अरे डब्लू बचवा, एमे हमार कोनो अइसन इरादा ना बाटे। तू इतना कमाए कमाए अपने भाई के पढ़ावत बाटा, जानत है, अइसन हम कुछ ना कर जौन तोहरे दिल के ठेस पहुँचे। नहीं दादा, हम बुरा ना मानत ही, बुरा तइको ना मानत ही, का करी? लेकिन बचवा तू समझा, लेकिन हमार जौन इरादा रहा, हम तुम्हें बता तो ऐसे नइखे तोहरे ये घर बाटे कि जौन की, बड़ा रहले के नतीजा, हम अपने भाई के पढ़ा लिखात ही, एक दिन आगे बढ़ी, हमहू करान देई। हमार काम रहे बतावे बचवा, हम तुम्हें समझावे वाला काम हमार रहे। ऐसे नइखे तोहरे घर बाटे, जौन तू सब बहिन एक्के में बाटा। ठीक हो दादा। हमार विचार जौन रहा बचवा, हम बता दिली, अब तू अपन सोच के बताया। ठीक हो दादा, प्रणाम। खुश रहा बेटा। आ लाने बड़का झगड़ा लगावे। हमार भाई हमसे इतना अच्छे भैया कह के बोलावेला, इनकर पूरा खानदानवा झगड़ाऊ है। नाम झगड़ू हो जैसे वैसे उनकर कमो हो, जहाँ जइहन वहाँ झगड़ा लगावत रहिहन। ऐसे कर लाने चिथरुआ के घरे, ओकरे घरे मार करा देना है। बस खाली ओकरे घरे 23 मेड़ी के बारे में बात रहा है, चढ़ाए बढ़ाए के मार करा देना है। का करी, कहे वाले कहबे करिहन, हमरे जौन समझ में आई तौन करब। बहुत काम के लिए भूख लग गई, चलत ही घरे, घसिया उसिया ले ले चली, गैया खाए ली। अरे माई हो। और माई, खाना ना खइलो? हाँ भैया, हम खाए हैं, तोहरा चिंता में बैठी रहे, का करे लागे है? का करी, घरोज पूरा रहरिया तोड़ नहीं ले हैं। फुला लिए, फुलवा झर गया था। अच्छा। घत्तई घास ओस रहा हुआ, छीले लगले। अच्छा, जा कुछ खाए वाला लेके। जात है। जा खा ला। देखा माई हमार इतना ख्याल करेले, हमरे ही बारे में सोचत रहे। का करी, न करत त के करी। चलिए अब खाए ली। खा ले जवन हव नून रोटी। का करे लागे, अबहीं ना खाए रहे? का ली? हाथ गोड़ धोली, गइली, खाना उना निकाल के अइली, खात है। खा ले, अच्छा, खा ले। और तू खैलू उलू ना? हम खाए भयल है। ठीक है। दवइया उइया खतम होइ गइल कि लियावत है? खतम भा, संझा गए लियाया खाई से, कौनो अर्जेंटी अब ना। लियाई, पैसो ना हो, का करे? पैसवा ना हो त हम देब पैसवा ना, पैसा के चिंता कौन तोहे धरे बेटा। ठीक है। माई। का भैया? जात बाजारी सब्जी उब्जी लेके आई, वो तोहर दवाइयो ले ले आई। जा ले, पैसा वैसा लिहा कि? हाँ, ले ली पैसवा, अभी रखल है तखवा पे। जा लेके आवे। ठीक है। साइकिलियो बिगड़िए लियो, का करी, पैसा ना है। रख ले रहा है माई पैसा देले, जाके दवाई लेके आई, सब्जी लेके आई, महंगाई हो गई, का करी? भैया हमार आवे वाला है बिहान, आज 9 दिन होई है, आई देखा पैसा कौड़ी लेके अइबे। है गोभी सरवा 26 रुपया के एक देत रहा है, भाटा 18 रुपया पौआ रहा है। का करी, महंगाई में का करी, जौन मिलल। माई। का भैया? जाते खेते, ओ दिन के बचल रहा, थोड़ से निरैले रहली, आधा बचल रहा, जाए निरा दे। जा निराए आवा, जल्दी आया निराए के। ठीक है। भैया, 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 चला भैया, जो ना माई बुला लिया भैया। माई पाल गई। और माई, तोरे दया से आईएएस बन गईली हम। अरे भैया, भगवान तुम्हें बनाए रहे और आगे बढ़ाए। अब माई टेंशन जिन ले, बेफिक्र रही। तोके खिया पिया खूब एकदम मोटवार बना दे, एकदम तगड़ी चली। एकदम माई त टेंशन जिन ली अब। तनखो ना, बेफिक्र त सिर्फ आराम से खो सूत। अब दिक्कत ना। बड़का भैया कहाँ है? बड़का भैया खेते गयल है। अच्छा। का भैया, हम बोला के लियावा थी ना। बोलावा भैया, बोलावा, बोलावा। ए भैया, ए। का? छोटका भैया आईएएस बन गई ने। सही में? हाँ। मजाक ना कर तू, हाँ? नहीं। चला, चला, चला। अरे भैया, आईएएस हम होई गेली। चला, इतना दिन के हमार मेहनत सफल होई गयल। इतना दिन कोशिश करी हमार छोट भाई आईएएस बन जाए, बन जाए, आज बन गयल। बहुत गर्व से हमार सीना चौड़ा हो गयल। अब तू टेंशन जिन ला, जितना जने कर्ज रहा सब कर देवा। यह हम चाहत रहनी भाई। अरे भैया, तोरे आशीर्वाद से हम आईएएस बनी ली, अब का टेंशन ले लूंगा। का रे बच्ची, कैसन डबलुआ बबलुआ घरा भीड़ लगल है? अरे बाबा, जनता ना? अरे बबलुआ उनका छोटका भाईवा हुआ आईएएस। अरे, सही में? हाँ, सही में। जा बच्ची, तू जा, तई चली, इनकरे घरा मिली आई हम। का रे, इन्हने हम अलगे अलगे करे चाहत हली, इन्हने कुल आपस में मिली कितना बड़ा बन गए लगे। चली मिल के आई। का हो डब्लू? हाँ दादा। सुनी तोहार भैवा आईएएस बन गया। हाँ, तोहरा लोगन की कृपा से बन गयल आईएएस। सरऊ लोगन, तू लोगन तो गाँव से ऊपर। कहला का दादा? नाही बचवा। अरे दादा, कुछ कहला है? अरे नाही बचवा। अरे दादा, हम चूतिया ना है कि आईएएस बन के आई गेली, तू कुछ कहला है? नाही बचवा, नाही। तू कहला कि तोहर लोगन गाँव से ऊपर होइ गेला, होइ गेली, तेमे का? मेहनत इतना कैली, मेहनत से पढ़ली लिखली, हमार भैया इतना, अरे थोड़ा मेहनत कइने है, ऋण कर्जा कई हमरे बिदे अपन, अरे सुख दुख एकदम, अरे त्याग देना है हमरे बिदे, अरे परेशान भइना तो हम आईएएस बनली ना, तोहे का दिक्कत होता बतावा? हाँ बचवा, अब तू लोगन गाँव से ऊपर होइ गइला, तू लोग के ढेर बात आई। चला भाई, छोड़ा, झगड़ू दादा झगड़ा लगावल करे ने, तू लम्बे साल हुआ, चला बैठा, खाना पीना लियाई, खा पिया, आराम करा। ठीक। बैठा, बैठा। ठीक।